देई। का इतना चिल्लात हियो तू? हमार चिल्लबो तुहें सुनाई पड़त बाटे, अपने बहिनिया के नाहीं देख पावत हो? उन्हें एक देने हजार दाईं कहे है कि हम जैसे जिम से आई वैसे हमें ब्लैक टी चाहिए हमरे हाथ में, तो काहे नहीं बुलाए पे सुनती? हाँ, एक तो लइका तैयार नहीं खड़ी रहिहैं और बुलावा करो चार दाईं तो सुनिहैं नहीं। इतना जौन रौब हमरे बहिन के ऊपर देखावत हो ना, हमार बहिन तोहार कोनो नौकरानी नाहीं हुए। तुहें ब्लैक टी पिए के बाटे तो खुदे जाए बनाई के पी लियो। सूत के उठी नाहीं, तुरंते चली जइहैं जिम। ये घर के पतोह हो, घर के जिम्मेदारी कुछ जनती नाहीं। हमार बहिन ना रहे तो घर में जूठ ना लागे, खाए के ना मिले, ना नाश्ता ना पानी। तनिको भर आपन जिम्मेदारी तू उठावत हियो, तनिको भर नहीं, बस अपने में, अपने फिटनेस में ही परेशान रहत हू, अपने खूबसूरती पे कितना तू गुमान करबू, कितना घमंड करबू, भगवाने जाने। काहे ना गुमान और घमंड करी? भगवान हमें ई धरतिया पे ना फुर्सत से बनाई के भेजे हैं। हमरे कितना खूबसूरत इस दुनिया में केउ बाटे का? हैं? तो काहे ना गुमान करी? अपने आप का हम नाई ध्यान देबे, नाई अपने फिटनेस के ध्यान देब, तो तू देबा? तहार बस चली ना तो हमें ई घर में नौकरानी बनाई देबो, नौकरानी। हाँ, हमें नौकरानी नहीं बने के बाटे तहार, हमें अपने आप के ना और खूबसूरत करे के बाटे, और हमरे चेहरे पे ग्लो आवे के चाही, इतना हम मेहनत करे चाहित है। हाँ, जाना दूर से ही हमें सब देखे ना तो देखते रह जाए, हमारा चेहरा एकदम ग्लो करे, चमके चमके से लाइट मारे। तू बच्चन के महतारी होई गई हो, तुम्हें चेहरे पे ग्लो चाही, हाँ? ना बच्चन के ध्यान दियो, ना घर गृहस्थी के ध्यान दियो, ना खूबसूरती और बढ़ावे के बाटे। आज दिमाग मत खराब करो, बताए दीत है सुबेरे सुबेरे। हटो हमरे आगे से, अपने बहिन से कहो ब्लैक टी लाई के हमें दिए। ले आइन भौजी तहार ब्लैक टी। बहुत जल्दी ले आयु। तूसे कहे है ना कि जैसे जिम से आई वैसे हमें, हमरे हाथ में ब्लैक टी चाही। अरे भौजी, उ का है ना, भैया का भी जाए का टाइम होत बा, तो उनके लिए नाश्ता बनावत रहन, ई नाते नहीं सुनन। टंगू मंगू का टिफिन तैयार करत रहन। काम ना गिनाओ हमें, काम गिनावत बाटी। हे ला ब्लैक टी हम पी। लियो भौजी, लियो पियो। ब्लैक टी तो हमार पी के होई गा। नहाए के बाद जौन हमार नाश्ता करी थे, वो नाश्ता तैयार है ना? हाँ भौजी, आपके नाश्ते में फल फ्रूट सलाद ही रहा था ना, तो कुल काट के रख दिए है, आप नहाए का आओ, हम दी थे। ठीक है, हम नहाए का आई थे। भैया बैठा आप, हम नाश्ता लगाए दी थे आपका। ए बहिनिया, अकेले तो कितना परेशान होइ जाले। हमरे दोनों लड़कन का टिफिन हुए, नहवाइब हुए, धवाइब हुए, स्कूले भेजब हुए, फिर आनब पठाइब स्कूले से, हमार टिफिन तैयार कर, हमें नाश्ता पानी टाइम से दे, और ऊपर से अपने भौजाई के ताना बोली चार बात सुनो, हमें अच्छा ना लागत है बहिनिया। अरे भैया, ऐसे काहे बोलत? हमार परिवार, हमार भाई भतीजा, हमार भौजाई हुए, हम नहीं करब तो क्या करी? हैं? हमार महतारी जैसे भौजाई हैं, अगर चार बात दुई ठो कुछ बोल देती तो का भय, बोल दे दियो। अम्मा अगर होती तो गलती करतन तो नहीं बोलती, डटती, तो ऐसे भौजी हैं बोल देती, डांट देती हमें। अरे बहिनिया, बहुत से भौजाई देखेन, लेकिन ऐसे भौजाई नहीं देखेन, जौन अपन ही में मस्त रहे, अपन ही में, परिवार से कोनो मतलबे नहीं रहत है, कोनो मतलबे। कहूँ जाती तब कुछ ना कुछ लइका आवत ही, कुछ ना कुछ एका का जनी के दियत रहत है। सार सामान देख लियो, जिम से आवत तबो के हाथ में थैलिया बाटे और कुछ ब्रांडेड चीज बाटे वहाँ। हाँ, ई तो बात बाय भैया, कहूँ भी भौजी जाती खाली हाथ अउती नाई। पता नहीं इतना पैसा कौड़ी कहाँ से पावत ही, इतना महंगा महंगा कुल सर सामान खरीद खरीद ले ले आवत ही। के खरीद के दियत है इन्हें कि अपना खरीदत ही, भगवान जाने। ए बहिनिया, केहू ना केहू तो एका गिफ्ट करत है। हम कहाँ से इतना, हमार कमाई धमाई है ना है, जौने हिसाब से ही रहत ही, जौने हिसाब से ही पहिनत ओढ़त ही, जौने हिसाब से ही करत धरत बाटी, कुल चीज एकर ब्रांडे रहत है, ब्रांडे वाला ही चीज रहत है, कोनो लोकल सामान नाहीं रहत है, हमार औकात नाहीं है, एका केहू गिफ्ट दियत है। अरे भैया, टेंशन ना लियो, का करबो तब? हे बहिन, अम्मा के जौन वादा किहे रहन, अब सोचत है समय आइ ग बाटे वादा पूरा करे का। कैसन वादा भैया? हे बहिन, तहार शादी ब्याह है का, अच्छा घर दुआर पर हेर के तहार शादी ब्याह कइ देतन, तो हमरो जीव निश्चिंत होइ जात। ए बहिन, पूछे के ई कुल तो तोहरे भौजाई के चाही, लेकिन तहार भौजाई वह लायक नाई है, तो हम पूछत हई। बहिन हो, तो ब्याह शादी करे लायक होइ गए हो, तहार ब्याह शादी देखे चाहित है। अगर तुहें केहू पसंद बाटे तो बताई देव, अगर ना पसंद हुए तो हम अपने पसंद के देखी कहूँ। नाही भैया, हमें केहू नहीं पसंद बाटे, हम आपके पसंद से ही शादी करबे। ठीक है बहिन, तो हम अच्छा से अच्छा घर दुआर बर कुल हेरब अपने बहिन के लिए। हाँ, तार शादी ब्याह के भेज देब ना, तो के जाने तार भौजइयो सुधर जाए, सिर पे ओकरे जिम्मेदारी आई जाए, घर गृहस्थी संभारे लागे। ठीक है भैया, जैसन आपका अच्छा लागे। चलो भैया, तब हम नाश्ता पानी लगाए दी, नहीं काम में जाए के लिए देर होई आपका। हाँ बहिन, लगाई दे, वो कंटेनियो के लगाई दे, नहीं बस चिल्लाई। ठीक है भैया। हाँ बहिनी, दीदी लोग, बहिन के अपने शादी ब्याह कराए देतन, तो किया जाने हमार मेहरारू सुधर जात। बस अपने आप के ध्यान दियत ही, अपने आप के अलावा और केहू के नहीं बिलगात ओका। ना ओका बाल बच्चे बिलगाए, ना मर्द बिलगाए, ना घर, ना दुआर, ना घर गृहस्थी, कुछ भी नहीं। फैशनवे में चूर रहती, फैशनवे में। अपने खूबसूरती का जौन इतना घमंड करत बाटी ना, एक बार बहिनिया के शादी होई के चली जाए घरे, तो जब सारा जिम्मेदारी सिर पे पड़ी ना, तब पूरा खूबसूरती आपन भुलाई जइहैं कि कितना हम खूबसूरत हई। 2 महीना के बाद। अरे हमार बहिनी। अरे हमार भैया, अरे हमार बीरनो। अरे काहे इतना रोवत है बहिन भाई? कौन कहे विदेश जात बाटी तहार बहिन, ई नजदीकवे त अपने बहिन के बियाह करत बाटे, 6-7 किलोमीटर दूरी पे। अरे मलकिन, 6-7 किलोमीटर दूरी पे भले हमार बहिनिया जाती, लेकिन विदा होई के जात बाटी विदा। ससुरारी से बार बार कूद कूद थोड़ी ना हमरे लगे हमार बहिन आई। एक बार शादी बियाह होइ जाता लड़की का ना, तो ससुराली से जल्दी केहू आवत नाई। जल्दी जल्दी अइहैं नंदरानी, वहाँ हमरे सब बोलवावा जाई। कहो नंदोई जी, भेजबो ना नंदरानी का हमरे? हाँ, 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 भौजी, काहे नहीं भेजब? जरूर भेजब। जल्दी जब आप लोग बोलइबो तब हम भेज दिया भाई। का बताई भैया हम, मेहररुआ से हमरे सुंदर तो मेहररुआ के हमरे भौजैया बाटी, भौजैया। देखते में लगते नाई बाटी कि दुई बच्चे का महतारी ही। इतनी खूबसूरत, इतनी मॉडल कि का बताई, एकदम से दिला में बस गै बाटी हमरे, वो दिला में बस, अखिया में ऐसे जैसे लागत बा ना कि उहे नजर आवत ही चारों तरफ हुआ। देखत बाटे कितने स्टाइलिश में साड़ी वाड़ी पहने बाटी, कितनी खूबसूरत लागत ही। काश पहले हमें मिली होती तो यही से हम बियाह करतेन। ए बहिनी, सुनेन है बड़ा बड़ मनई घरे बियाह करत बाटिन अपने बहिन के ये सुख है। हाँ बहिनी, सुनेन तो हमहू है कि लड़का बड़ा कमासुदार बाटे, सरकारी नौकरी उकरी मालूम करत है, बहुत पैसा वैसा कमात है, बड़ मनई घरे बियाह होत बाटे मोटका बहिनी का है। हाँ, जैसे बहिनी यहाँ पे चुरत रही, लागत बा ससुरारी में सुखे भोगिहैं। अब भगवान भोगइबो करे वन्हैं, बड़ा तकलीफ नैहरे में झेले हैं भौजाई के प्रति। हाँ, सही कहत बाटू, भगवान सुखी रखे मोटका बहिनी का। हाँ, महतारी बाप छोड़ के चला गइन, भाई अस रहा जौन जान मान रखे रहिन, शादी बियाह अच्छे से कई दे दीन अच्छे घरे, नहीं तो भौजैया के बस में होती ना तो बेचारी के जिंदगी बर्बादे रहा। सही कहत बाटे, कुल थोड़ी ना भगवान छीन लेथिन, बाप महतारी छीन लीन तो भयवा तो लायकदार रहबे किहा, जौन देखता कितना बढ़िया घरे बियाह करत बा। हम तो अपने सरहज के ऊपर ना फ्लैट होइ गए, फ्लैट, फिदा होइ गए, एकदम से फिदा। हाँ, कितनी सुंदर लागत ही, जैसे चांद के टुकड़ा। ए जीजा, हमरे बहिन के खूब अच्छे से ख्याल रख्यो। जाने अनजाने में कोनो गलती होइ जाई तो ज्यादा ना डांटे वाटे, समझ के लइके चलियो जीजा। कौनो तकलीफ ना हो पावे हमरे बहिन के जीजा हो। अरे कौनो दुख तकलीफ नाई होई, हम हई ना, हम अच्छे से ख्याल रखब। हाँ तो उहे जीजा ख्याल रखियो हमरे दीदी का। हे जीजा, तब बैठो करवा में, दीदी को अपने बैठाई। ई सरवा और तो हमें भगावे में लपटियाना बाटे। हमार तो मने नाई कहत बा कि यहाँ से हम चला जाई। हाँ, ये जेरा कहत बा उन्हें नजरिया समनवा बैठा ली और एक दूसरे का देखी। हाँ, नहीं तो। ए बुआ, हमें छोड़ के ना जा बुआ। ए बुआ। अरे माल बुआ। ए बुआ। हे बेटा लोग, रो ना, तोहरे बुआ का हम बराबर लेके आए मिलावे खातिर दूसरिया तीसरिया। भैया, ख्याल रखा अपन, टेंशन ना लिहो कुछ। हाँ बहनिया, हम अपन ख्याल रखब, तू अपन ख्याल रखियो और ससुरारी में अच्छे से रहियो। ठीक है भैया। दूसरे दिन। का बताई भैया, हम उन्हें भुलाई नाई पावत हई। रतिया भर चेहरवा उनका गनगन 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 हमरे दिलो दिमाग में नाचत रहा, नाचत। अब यह जुनिया यह जियरा कहत बाटे कि कहाँ पाई उन्हें हम देख ली, देख। हाँ, हमरे दिलो दिमाग में एकदम से छाई गई, छाए। हमरे ई मलकिन के भौजाई, हमार मलकिन हमरे भावत ना हई, जतना उनके भौजाई हमरे मन के भाई गई। दुलहिन, पुड़िया त एकदम मुलायम मुलायम बनाए बाटू कि हम खाई लेई, नाई त हम पूड़ी उड़ी खाए नाई पौतन। बिटिया हमार बनावत ही जैसे लकड़ी, हाँ, एकदम कड़ा कड़ा, आ तू बनाए बाटू जैसे मुलायम मुलायम रुई। आ सब्जिया बहुत बढ़िया बना बाटे, मशरूम और मटर पनीर कुल फेल किए दिहे बा, फेल। आलू टमाटर का बनाए है, लेकिन बहुत गजब बनाए है दुलहिन। हौ, अपने पहले रसोई से हमें एकदम से खुश कइ दिहु दुलहिन, तू खुश। Thank you सासू अम्मा। हाँ भौजी, तू डाइट के भी पूरा खान पियन के बारे में अच्छे से जानत हो। देखो कैसन हमें पूरा दिहे बाटू एकदम सजाई के। अरे देवर बबुआ, हमें कुल मालूम है डाइट में का खाए बा, का नाई खाए के बाटे। ओ भौजी हमार जिम जात ही ना, तो वह कुछ खाती नाई, इहे कुल खात पियत ही, तो हमें सब मालूम है, नाते हम कुल दिहन आपका है। आपो तो डाइट करत हो ना, जिम उम जात हो। नंदरानी में बताइन है कि भैया तो ला भुना नाई खातिन कुछ भी। अच्छा, तो ई है उनका खूबसूरती का राज, हैं? बताओ, जिम जात ही, डाइट प्लान करत ही, हैं? तला भुना नाई खात ही, तो वह नहीं निखार मरिहैं, तो का हम मारब कि वो मोटको जौन आए बाटी हमार दुलहिन वह मरिहैं? कुछ भी हुआ भाई, सुंदर तो हइये हैं, गजब हैं, एकदम से ब्यूटीफुल हैं। ए बनवारी बेटवा, ते नाई बोलत है कुछ, कैसन लाग दुलहिन के हाथे अपने खाना, हैं? कैसन बनाए बा दुलहिनिया? भैया के देखत है, पता नहीं कौने ख्याल में कब से खोवा हैं। का हो भैया, भाभी तो यहीं हैं, केकरे ख्याल में खोवा हो? अरे केकरे ख्याल में खोइबे, कहूँ तो नाई खोवा है, सुनत है, सबका सुनत है। हाँ, बढ़िया खाना बनाहिन अम्मा, खाना दुलहिन बढ़िया बनाहिन। का बताई इनके सबके कि कौने ख्याल में खोवा है। ए दुलहिन, अपने भैया या भौजी जी से बात बात किहू, हैं? फोन कइके अपन हाल चाल लइ लिहू, बोल बतुआई लिहू, ठीक है? मलकिन अगर ज्यादा याद आवत हुए तो चलो मिलवाए भेटाए लाई। नाई जी, मिले भेटाए नाई जाए का है, यही नजदीक में बा, तेकरे मतलब ई थोड़ी ना कि जब मन करे तब चली जाओ। कम से कम नाई ढेर तो 2-3 महीना, 4 महीना बाद जाओ ना तो अच्छा रही। अबहिने चली जाब तो गाँव गढ़ी मनई का सोचिहैं सभै। अरे दुलहिन, सही कहत बाटू, अबहिन कल्हिये विदा होइके आयु है, और आज पहुँच जाबू तो ये सब कही देखो नजदीक में बाटे तो अब ऐसे आना जाना चालू रही लागत है। फोन सोन कइके आपन बोल बतुआइ लो, कौनो रोक छेक नाई बाटे दुलहिन हो। हाँ, अब आहो जाओ, कौनो रोक छेक नाई बाटे। हाँ, जैसे कहत बाटू 2-4 महीना, 3 महीना बाद जाई, वैसे जाओ आओ, आपन रहो दुइ एक दिन, कौनो आपत्ति नाई बाटे। लेकिन ई थोड़ी ना बा कि नजदीक में बा तो बार बार जाइके वहीं पहुँचा रहो। चत्तरी का, सोचन के जाने मिले भेटावे बहाना लिया के लेके जातन तो भौजी से मिल भेटाई लेतन, थोड़ा बोल बतुआई लेतन, देखू लेतन, लेकिन मोटकिए नाई जात बाटी। दुलहिन, अब यार केहू को कुछ चाही नाई, ले आओ अपना परस के यही सबके साथ में खाई लिया। हाँ, ए बिटिया, ले आओ भौजी के अपने खाना, अपना ले आओ परस के। ठीक है अम्मा। इतना अच्छा हमें परिवार मिला है, सास हमार कितनी अच्छी है, देवर हमार कितना अच्छा है, नंद भी हमार छोट हमरे आगे पीछे जब से आई तब से लागी है, उनहू अच्छी, और हमार हस्बैंड तो अच्छा है ये ही। बताओ कितना ख्याल रखत हिन हमरे ये। हाँ, सोचत हिन कि हमार मलकिन अपने नैहरे वाले मनइन के मोहात होइहैं, तो ले जाई मिलवा लाई आज के आज। अच्छा मलकिन हो, वैसे तोहार भौजी कौने जिम में जात हिन? काहे जी, आपो लगइबो जिम? अरे हमें कहाँ फुर्सत है जाए के लिए जिम उम, बस ऐसे ही पूछत हई। दूर नाई है, बस घर से ही थोड़ा पास में ही है। अब कौने जिम में जाती नाम तो नाई मालूम है, बस इतना मालूम है दूर नाई है, घर के पास में ही है। अच्छा अच्छा, ठीक है, चलो। अब तो मालूम होई ग बाटे कि जिम सिम जात हिन। अब पता लगावे के पड़ी कि कौने जिम जात हिन। ओकरे बाद बिहान सुबेरे पहुँचब, जैसे जिम से निकलिहैं वैसे उनसे मिलब, अब बोलब बतुआब, ऐसा आइब जाइब ना, उनसे रोज मिलब भेटाब, फिर एक दिन पटाए लेब उन्हें पटाए, और पटाए के ही रहब, अपन गर्लफ्रेंड बनाए के रहब उन्हें। नहीं कि उनका शौक भी बहुत बड़ा बड़ा बाटे, ब्रांडेड ब्रांडेड चीज पहनत ओढ़त ही और यूज करत ही, तो ऐसन ऐसन चीज ले जाब ना कि इम्प्रेस हो जइहें हमसे। घरा जाए के तो रहिया इहे हुए, कहाँ रह गई लेकिन अबहीं तक आई नाई। आज मिलके अपने दिल के सारी बात इनसे ना बताई देब कि हम इन्हें बहुत पसंद करित है, हमें बहुत अच्छी लागत ही है। आवत तो हई लागत बा, वनही तो हुए। हाँ हाँ, पक्का वनही हुआ, आवत ही दादा। अरे नंदोई जी, सुबेरे सुबेरे ई रास्ते पर? हाँ, वो का है ना, इहे रास्ते से ऑफिस रोज हमार आना जाना रहत है, तो सोचन कि मिलता चली। सुने रहन कि आप जिम उम जात हो तो ही रास्ते से आवत जात हो, तो हम कहन लाओ थोड़ा मिल भेटाई लिए। अच्छा नंदोई जी, ई रास्ते से रोज आपका आना जाना है ऑफिस का? हमरो रोज का आना जाना है, पास में ही जिम लगा है ना, तो जिम करे गए रहन, ये लौटी है जिम से। हाँ, वो तो देखते हैं कि आप जिम के कपड़े में है। हाँ, लेकिन बहुत ब्यूटीफुल, बहुत सुंदर लागत हो। Thank you Nandoi जी। हमें नंदोई ना कहो, हमार नाम लइके बुलाओ, नाम हमार तो जनते हो बनवारी, तो बनवारी कहो, नंदोई इंदोई नाई निक लागत है। अरे नंदोई जी, अब हमार नंदोई हो तो नंदोई नाई कहत तो का कही? नाम थोड़ी ना अच्छा लागत है, कि अपने नंदोई के नाम थोड़ी ना लेत है, नंदोई तो नंदोई होथिन, तो नंदोई कहब। सब जौन कहत है तौन कहा करे, लेकिन आप नंदोई उंदोई ना कहो, बनवारी कहो हमें, बनवारी। ठीक है, आप जहाँ खुश रहो बनवारी जी। अच्छा, हम आप खातिर कुछ गिफ्ट लेके आए ही, रुको हम दीत है। बताओ, नंदिया हमार कितने अमीर घरे पड़ी गए बाटी। बताओ, नंदोई जी कार से आवत जात ही ना ऑफिस। हाँ, हमहू कितना सपना देखे रहन कि कार में घूमब, खुद भी चलाइब, हैं, ड्राइव करब, लॉन्ग ड्राइव पे जाबे, लेकिन कुल सपना हमार टूटी के टूट। जने दलिद्दर से बियाह होई गए हमार, कार के काहे, ठो मोटरसाइकिलियो ना खरीदे का औकात बाटे ओकर। ई देखो, आप खातिर पर्स लेके आयन है। अरे बनवारी जी, ई तो गुची के पर्स हुए। ई तो बहुत महंगा मिलत है, कम से कम 10 से 15 हजार का पर्स मिलत है ई। अरे, आपसे बढ़ के थोड़ी ना है। अरे, 10-15 हजार का है, हम तो लाखों रुपया आपके ऊपर खर्चा कर सकित है। वो काहे भला बनवारी जी, हमरे ऊपर काहे इतना खर्चा कर सकत हो? का है ना कि हम ना तुम्हें बहुत पसंद करित है, हमें बहुत अच्छी लागेलू तू। हाँ, तो हम हइये हई इतनी सुंदर कि हमें सब पसंद करे। अरे, वो वाला पसंद नहीं, वो का है ना कि हम आपसे बहुत प्यार करित है। हम आपका पहली बार जब देखे ना, तबे आपसे प्यार कर बैठन। हमें बहुत सुंदर लागेलू, बहुत अच्छी लागेलू। अरे बनवारी जी, ई का कहा जाता है? आप हमरे नंद के पति हो, हमरे साथे फ्लर्ट करत हो? ई ना सकत है। काहे नहीं होइ सकत है? अरे, हमें तोहार नंद ना बिल्कुल भी नहीं पसंद ही। हाथी के बच्चा ही, हाथी के बच्चा, हमें नहीं पसंद ही बिल्कुल। उ तो हमरे महतारी के पसंद रही, जौन हम बियाह कइ लिहन, नहीं तो अगर पहिले तू हमें मिली होती ना, तो तुही से हम बियाह करतन। हमें बहुत अच्छी लागलू, बहुत सुंदर लागलू, हमें बहुत पसंद है उ तू। हमरे प्यार के ना ऐसे ना ठुकराओ, तू जौन कहबू तौन हम करबे। हाँ, जहाँ कहबू तहाँ तुहें घुमाई टहराई, शॉपिंग कराइब। हाँ, लाख 50 हजार रुपया तोहरे ऊपर हमेशा खर्चा करे के लिए हम तैयार रहबे। बात तो सही कहत बाटी, खर्चा तो कर सकत हिन हमरे ऊपर। अगर इनके प्यार में हम पड़ गए ना, तो हमार पूरा शौक पूरा होइ जाई। जौन जौन हम सपना शौक देखे है ना, कुल पूरा होइ जाई, कुल। हाँ, हम कार भी मांग लेब इनसे गिफ्ट में। हाँ, कार भी हमरे होइ जाई, कार में फिर घूमब टहरब, लॉन्ग ड्राइव पे जाबे, मॉल में, शोरूम में खूब महंगा महंगा कपड़ा खरीदब, जूती खरीदब, पार्लर में जाबे, बाल स्ट्रेट करवाइब, कुल शौक पूरा होई हमार कुल। लेकिन बात ई फंस जात बाटे कि ये हमार नंदुआई हैं, हमरे नंद का पति। अगर हमरे नंद का मालूम पड़ जाई तब का होई कि हमार भौजैया आई हमरे साथे काव किही। देखो, इतना सोचो विचारो ना, टेंशन ना लियो, केहू के कानो कान कुछ भी खबर नाई पड़ी। हमार नंद रानी, अगर उन्हें मालूम पड़ी तब? कैसे उन्हें मालूम पड़ी, जब केहू बताई नहीं तब? चोरी चुप्पे मिला जाए तो के देख सुनी, के बताई दिए? टेंशन ना लियो, केहू के कुछ भी नहीं पता चली। और तहार नंद हमें बिल्कुल भी नहीं पसंद ही, तो हमरे साथे ऐसे ना करो। ठीक है तब। ई लियो, ई हमार पहिला गिफ्ट हुए, एका रखो। अच्छा ठीक है, अब अपने रास्ते जाओ, हम अपने रास्ते जाई, नहीं केहू देख ली तो नहीं ठीक है। अरे देख ली तो देख ली, कौन फर्क पड़ी? सबे जाने था ना कि नंदुआई और सरहज हुए। काम करो, गाड़ी में बैठो, हम आपके घर तक छोड़ दीत है। अच्छा ठीक है। एक हफ्ते बाद। ए जी, है टिफिनिया ले लो आपके। हाँ, लाओ। अरे ए बनवारी बेटवा। का भा अम्मा? कहत हई बेटवा, नया नया अबहिन तहार शादी भय बाटे, तनी दू चार दिन छुट्टी ले लियो, अपने मेहरारू के भी तनी टाइम दियो, तनी बाहरे लेके जाओ, घूम आओ, टहर आओ, पिक्चर उच्चर देख आओ, होटल वोटल में खाना पानी खाए आओ, तनी दुल्हन के भी अब टाइम दियो। अकेले नाई हो कि खाली बस काम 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 बिलगात है तुम्हें। हाँ भैया, तो हमहू चलबे आप लोग के साथे पिक्चर देखे। तू कहाँ जाबू माई, कबाब में हड्डी बनाए। बनवारी बेटवा कुछ कहत है, छुट्टी ले लो बिहान का बिहान 2-3 दिन का। हाँ, दुल्हन का तनी टाइम दे, घुमाए टहराए दियो। उनका मोटको के संगरी हम घूमे टहरे जावे, अपन बेइज्जती करावे, हैं? मोटकनो भैंसियो घूमे लायक ही हमरे साथे? न खाती छुट्टी ले ली, छुट्टी नहीं पुट्टी के ले ली, अब कुछ ना लियबू अब। घूमब त अपने सेनोरिटा के साथे, ना कि मोटको के। वैसे भी आज ले जाए बाटे उन्हें शॉपिंग वॉपिंग करावे। हाँ, ले जाए उनका शॉपिंग वॉपिंग करा दी, होटल में खाना ना खिया दी, जानो और खुश हो जा हमसे। आओ हरियन कैसे बतुआए लागे बनवरिया, हम कुछ कहत है, कहने जवाब दियत है। अरे अम्मा, वो का है ना, घूमे टहरे के तो हमरो मन कहत है कि घूमनी टहरी, लेकिन का है ऑफिस में बहुत काम बाटे, छुट्टी नाई दी है बॉस हमार, तो जब टाइम मिली तो ले जाब घुमाए लाइब। हाँ ना बेटवा, काम बहुत बा, काम बहुत बाटे, काम तो जिंदगी भर नहीं खत्म होई, तो का करबो, घूमबो टहरबो नहीं? नया नया शादी भय बा, नहीं मेहरारू का टाइम दे, तनी घुमाए दे, टहराए दे, हाँ पिक्चर उच्चर देखी आई। ए अम्मा, कहत है ना, जब टाइम मिली तो ले जाब घुमाए टहराए दिया भाई, अभी हम जाई तो बहुत लेट हो गया वैसे ही। कना का घुमावे टहरावे पिक्चर लेके जाई, बन्हे भला लेके जावे, पीछे पड़ गए अम्मा तो हमरे। देखो कैसन चला गए, ई नाई कि हाँ अम्मा छुट्टी ले लेब, ले जाब घुमाए टहराए दिया भाई, कहा तो छुट्टी मिली तो ले जाब घुमाए टहरा लाइब। हे सासू अम्मा ना परेशान हो, जाए दो, काम भी तो जरूरी बाटे, उन्हें जब टाइम मिली तो ले जइहें घुमाए टहराए दीहें, टेंशन ना लियो। 10 दिन बाद। अरे दुल्हन, अबहिन तक तू बैठी अगोरत बाटियो? हाँ सासू अम्मा, अबहिन आइन नाई है। का पतोहिया बच्चा भूखी प्यासी बैठी अगोरत बाटियो? कहत रहा ना बनवरिया कि ऑफिस में थोड़ा काम बाटे, के जने ज्यादा काम होई गए, इसलिए लेट होई गए। अना जनी कब आई, आधी रात आई, पछिलारा आई, आ तू बैठी अगोरत बाटियो। जाओ खाई लो, जाओ, जाओ खाना खाए के सुतो। अरे अम्मा, बस आधा घंटा और राह देख ली था, आई गई है तो साथ में खाई लेबे, सोई जाबे, आ नहीं है तब खाई सोई जाब। पतोहिया बच्चा, उ कुल मर्दी मर्दा हुआ, भूख ना बर्दाश्त करिए, भूख लागी ना तो बाहरे से खाई पी ली है, आ तू भूखी प्यासी बैठी इंतजार करत बाटू बनवारी का। ए सासू अम्मा, मेहरारू के धर्म ई हुआ था, अपने मर्द के खवावे के बाद ही मेहरारू खाथिन। अब जहाँ तक हो सकत है हम पत्नी धर्म निभाइब ना। जा तब कमरवे में इंतजार करो, जाओ लेटी बैठी रहो, आई जाई तब अपन परस के दे दू, खाई लिया, खाई लियो तुम। हाँ हाँ ठीक है सासू अम्मा, जाई था बे, अब जाओ आराम करो। अब का बताई सासू अम्मा के, आज महीना दिन शादी के होई जात बाटे, लेकिन ढंग से उ मर्द हमसे कबो बात नाई कीन, प्यार से कि दुई टुक हमरे लगे बैठ के कबो बातचीत कैलिए हुए। रोज रात कैसे लेट आवथिन, बिना कुछ बोले बतुआने रोज सुबेरे से चला जात। मरद के इंतजार करत करत ऐसे बैठे बैठे सोए जाइत है। वह कब आवतिन, कब अपने कमरे में जाए के सोए जातिन, हम जाने नाहीं पाइत है। ऐसे काहे करत बाटिन हमरे साथे? ऐसे काहे करतिन? हमरे कुछ समझ में नाहीं आवत है। ऐसन कौन काम करतिन जौन अपने परिवार के टाइम नाहीं दे पावत बाटिन? कौन काम करतिन? भैया ही कहाँ शादी कइ दियो हमार, भले पैसा कौड़ी सब कुछ है, लेकिन टाइम नाहीं बाटे। सासू अम्मा के हम नाहीं बतावे चाहित कि ऐसे करत बाटे, नाहीं तो वे टेंशन आई जइहैं। हम नाहीं टेंशन देवे चाहित, नाते कुछ बताइत नाहीं है उन्ने। लेकिन हम का करी, कैसे कही? अपने भैया से भी नाहीं बताए सकतेन कि ऐसे बाटिन, हमें टाइम नाहीं देतिन, हमसे बोलतिन बतुआतिन नाहीं। हमें ऐसा लागत है कि शादी कई के वे खुश नाहीं हइन। रोज 12-12 बज जात है, न जानी कहाँ रह जातिन, कौन ऐसन ऑफिस में इनके काम रहत है जौन इतने इतने रात तक काम करतिन। अरे मोरे मैया रे दादा, हे भगवान, कोनो रास्ता दिखाओ, हम इनके दिल के बात जान पाई। आखिर इनके दिल में काव चलत बाटे? मटकनवा के ना रोज का होइगा बाटे, रोज रोज इंतजार करत ही हमार। करो इंतजार, करो। इंतजार करत करत सोए जाती। पत्नी बरता बनी है, पत्नी बरता बनी रहो, पत्नी बरता, हमें कौनो फर्क नहीं पड़त है। तब मस्त अपने बेबी के साथे डिनर उनर कई के आवत है पेट भर के। अब चली थे सूते, सुबेरे फिर उनसे मिलब। जहाँ तक जानी थे, ई बड़के भैया के ही मोटरसाइकिलिया हुए ना? हाँ, पहचान में तो उहे लागत बाटे। तनी आगे जाए के देखी, कंफर्म करी कि उहे मोटरसाइकिलिया हुआ भैया वाला। कुर्तो कलर ओइसे देखात बाटे भैया खान। तब सेनोरिटा, आज कहाँ जाए के प्लान है? आज पार्लर जाए का है। आज हमें पार्लर छोड़ दियो, फिर ओकरे बाद हम वहाँ से घरे चली जाबे, फिर शाम के मिला जाई। शाम के मिल के फिर पिक्चर उच्चर देख के होटले में खाना ना खाई के फिर अपने अपने घरे हुई जावा जाई। ठीक है, फिर तुम्हें पार्लर में छोड़ के हम ऑफिस चला जाइत है, फिर ओकरे बाद शाम का मिलबे। अरे बाप रे बाप, ई तो कंफर्म हुई गया कि भैया के ही गाड़ी हुए और भैये हुए, लेकिन इनके पिछवा किए हुए, आखिर कौन लड़की हुए बैठी बाटी? पक्का ई तो भौजी नाई हुए, भौजी थोड़ा मोटी तगड़ी हैं, ई पातर चीतर बाटी, लेकिन पिछवा से देखात नाई बा आखिर किए हुए ई। वजिया से तो मालूम पड़ गई कि भैया हुए, लेकिन ई इनका वजिया हमें नाई पहचान मिलत बाटे आखिर किए हुए, और चेहरो नाई देखात बाटे, का करी अब? आगे भी निकल गई, अब कैसे पता लगाई कि ई कौन मेहरारू हुए? तब्बे भौजी इतना उदास रहा थी, नहीं तो नया नया शादी जेकर भय रहा था ना, बहुत खुश मनाहगे रहा था। जब देखी तो तब भौजी मन उतारे रहा थी, पता नहीं उनके मन में का चलत है। इहे कुल बात हुई तब्बे वो उदास रहा थी भौजी हमारे। अबहिन तो हम कॉलेज जाई थे, लेकिन शाम के जाई के भैया से, छोटके और अम्मा से, सबसे बताई कि ऐसे ऐसे हम देखेन है। बहुत गलत करथिन भैया भौजी के साथे, ऐसा नहीं करे के चाही भैया का। वह दिन घुमावे टहरावे पिक्चर देखावे के अम्मा बोली जब कि भैया के कि ले जा दुल्हन के घुमा टहरा लाओ, नया नया शादी भय बा, छुट्टी ले लो, तो कहथिन हमें ई काम बा ऊ काम बाटा, दुनिया काम गिनावे लागिन। अब इनके नाई काम बाटा, लइके घूमत बाटिन। हाँ बहिनी, आज अपने पति देव के मनपसंद के खाना बनावत है, आलू दम के सब्जी, पूड़ी, खीर और गाजर का हलवा। उनके ई फेवरेट खाना हुए, और गाजर का हलवा तो उनके एकदम से फेवरेट हुए, सासू अम्मा कहत ही। तो आज उनके मन के खाना बनाई के ना उन्हें खुश कई देब, खुश। हमार अम्मा कहत ही कि अगर मर्दन के खुश करे के है तो उनके पेट के रास्ते से जाए के पड़ी। हाँ, तो खाना पानी उनके मन के बनाई के खियेबू ना, तो मर्दे वैसे ही खुश हो जाथिन। तही नाते आज उनके मन के खाना बनाए है, जनो खुश हो जाए, फिर हमसे बोले बतुआए। हम तो तरसी थे कि हमसे बोले बतुआए, हमरे लगे तनी बैठे उठे, लेकिन उनके पास हमरे लिए टाइम ही नहीं है। अरे दुल्हन, का बात है, आज बड़ा खुशबू आवत है। हाँ सासू अम्मा, ओ आपसे पूछे ना रहन कल कि इन्हें का का पसंद बा खाने में, तो आप बता रही हो दम आलू के सब्जी, पूड़ी और गाजर का हलवा, खीर, तो उन्हीं के मनपसंद के खाना बनावत है। कुल होई गया है कि बस गाजर का हलवा बनावे का है। अच्छा, तब बस सजवे से जुटी बाटियो। आज बेटवा मन के खाना बनत बाटे, आज तो पक्का हमार बनवारी खुश हो जाई तू से। हाँ, काहे कि दम आलू और पूड़ी, गाजर का हलवा ओकर मनपसंद फेवरेट खाना हुआ है। हाँ सासू अम्मा, उन्हें खुश करे खातिर तो ई बनावत है हम। बना, बना दुलहिन, बना, खुश करो। ला गजरिया हम घिस दी दुलहिन बैठे बैठे। अरे नाई रहे दे सासू अम्मा, कुल होई ग बाटे, हम गाजर घिस के हलवा बनाई दीत है। अब तब तक आई जइहें नहु, फिर गरम गरम खाना परस देब, सब खाई लिहो। ठीक है दुलहिन। केतना पतोहिया बच्चा हमार मोहात ही बेटवा के हमरे, एक ठो हमार बेटवा बाटे, तनिको हमरे भउवे नाई दियत है। हमहू देखत है इतना दिन से, कभो न बोलत है, न बतुआत है, न लगे बैठत है। हाँ, राती के भी लेट आवत है, कुछ ओकर समझ में नाई आवत है। एक ठो पतोह है, ओका खुश करे खातिर का का नहीं करती। आज देखो, कुल खाना पानी उनके मन के बनाए हैं। देखो बनवारी खुश हुआ थिन कि नाई, भगवान जाने। दुलहिन, फोनवा लगाए पूछू, कहाँ रह गई बनवारी, आइन काहे नहीं अबहिन तक? अम्मा लगावत है, फोन उठावत नाई, लागत है गाड़ी उड़ी चलावत हिन। होए सकत है दुलहिन, अब आई ना, आ खाना परस के आगे देबू, तो एकदम से ओकर थकान उतरी जाई, उतरे। हाँ, दिन भर के जौन थका हारा है ना बनवारी, उतरी जाई, बस आवे के देरी बाटे। हाँ, सासू अम्मा बस आई जाए, खाना ना खाई ले, ओकरे बाद फिर आराम करा जा सब है। तू से कहा था दुलहिन ना अगोरो, खाए पी लिया करो, लेकिन बैठ के अगोरे लू तू, और जनबे करत हू लेट फास आवत है। अरे अम्मा आई जइहें, बस तब खाई लेवा जाई साथ में। यह लियो आई गई बनवारी बेटवा। आई गयो जी काम पर से? का लागत है? आई गयो जी। ए बेटवा, जा हाथ गोड़ धोई लिया। दुलहिन कब से अगोरत ही खाए खातिर। आ जानत है, तोहरे मन के आज कुल खाना बनाए बाटी दुलहिन। हाँ, दम आलू के सब्जी, पूड़ी, गाजर का हलवा, खीर, कुल तोहरे मन के बनाए हैं। ए अम्मा, भूख नाई लाग है। उ का है ना कि हम खाए पी लिए ही बारे से, भूख नाई लाग है, बहुत थक गए ही, जाइत हम आराम करे। हाँ, अरे बनवारी बेटवा, इतना मेहनत से और मन से दुलहिन तोहरे मन का खाना बनाई है। अरे नाई ढेर तो दुई कौर खाई लियो, ऐसे काहे मन तूरत बाटे पतोहिया का? अब एमा मन तूरे वाली कौन बात होई गई अम्मा? जब मनई भूख लागी तबे खाई ना, और जब नाई भूख रही तो चाहे मन का बना रहे चाहे जौन बना रहे, हमरे भूख नाई लाग बा, जे बनाए बा कह दो खाई लिया। हे जी, ऐसे काहे बोलत बाटे? हे, थोड़ा सा ही खाई लो ना, पूड़ी सब्जी खाओ, गाजर का हलवा ही खाई लो ना। बार बोले पर समझ में नाई आवत है, कह दे नाई भूख लाग बा हमरे, हटो मेरे रास्ते से, जा, हमें आराम करे दो, बहुत थक गया है। हरा तो हमारा आवक मने नाई कहा तब। ई का होई ग बाटे बनवरिया का? आज कुछ दिन से देखत है, ई से उखड़ा उखड़ा रहा था, पतोहिया से सही से बातचीत नाई करत है। का बात बाटे, कुछ समझ में नाई आवत है। ए अम्मा, हमें कुल समझ में आवत बाटे, काहे भैया ऐसे कुल बोलत हिन, काहे ऐसे करत हिन? का समझ में आवत बाटे नंदरानी? आखिर कौन बात बाटे जौन इतना देर रात से आवत हिन, खाना पीना नाई खइहें, हैं? हमसे बोलिहें बतवइहें नाई और सबसे बोलिहें बतवइहें, थोड़ा भी टाइम नाई देतिन अपने परिवार के। आखिर पहिले भी ऐसे ही करत रहिन का? नाही दुलहिन, पहिले इमे नाई रहिन बनवारी, टाइम से घरे आवत रहिन, खात रहिन, पियत रहिन, हमरहू सबका टाइम दियत रहिन। लेकिन जब से शादी भय है, पता नहीं का होई गा बनवरिया का, तनिको भर हमरे सबके लगे भी नाई बैठत उठत, तनिको भर हमरे सबका टाइम नाई दियत, न संघरी खाए पिए, अपन ही मस्त रहत है, आ कुछ बोला तो चिढ़ जात बा, पता नहीं का होई गा है। अम्मा, आज हम कॉलेज जात रहन ना, तब भैया का हम उनके मोटरसाइकिल पे कौनो लड़की के देखे न बैठी रही। लड़की? हाँ भौजी, हम मोटरसाइकिल देख के चीन्ह गए और आगे गए तो पक्का कही गए कि हाँ भैया की मोटरसाइकिल हुए। आवाज भी भैया के सुनन, लेकिन वो लड़किया बाहर मुँह कई के बैठी रही तो हम पहचान नहीं पाएन कि के हुए, चेहरा नहीं देखात रहा। आवाज भी हम सुनेन, लेकिन आवाज भी हम नहीं पहचान पाएन आखिर के हुए। हाँ, जींस और टी शर्ट पहने रही, लेकिन हम जान नहीं पाएन के हुए भौजी हो, लेकिन पक्का बाटे भैया के साथे वो लड़की केहू रहा। हे माँ, माता जी, ई कुल का सुनत हई हम? सासू अम्मा, जब उन्हें केहू औरे पसंद रहा तो हमार शादी उनके साथे काहे करवाई दियो? काहे करवाई दियो? हमार जिंदगी खराब कर दियो सासू अम्मा। हम कही कि हमसे कौनो गलती होई गए ना ते हमेशा हमसे रूठा रूठा रहतीन, हमसे बोलतीन नहीं, बतुआतीन नहीं। हम आप सबके नहीं बताएन कि आप सबके टेंशन होई जाए, लेकिन ऐसन कुल बात रहा तो बहुत पहले से ही रहा होई ना। सासू अम्मा, ऐसे काहे के? पतोहिया बच्चा, ऐसन कौनो बतिये नाहीं रहा दुलहिन हो, ऐसन कौनो बात नाहीं रहा। हम पूछ पचवर के बियाह किए हन कि बेटवा केहू और हुआ तोहरे जिंदगी में तो बताई दियो, तो बेटवा हमार कहे रहा अम्मा केहू नाहीं बाटे, तो कैसे हम कह दी कि ओकरे जिंदगी में केहू रहा? कहत है ना दुलहिन, शादी के पहले ऐसे नाहीं रहा। हाँ, टाइम से घरे आवत रहा, जात रहा, खाना पीना संगरी खात रहा, और हमरहू सबका टाइम दियत रहा। लेकिन पता नहीं वका कौन लड़की मिल गई ऐसन, जौन शादी होए के बाद इतना बिगड़ी गऊ। हाँ अम्मा, केहू तो बाटे भैया का जिंदगी में, तब्बे भैया इतना हमरे सबसे चिढ़ से बात करत बाटिन, भौजी से चिढ़ के बात करतिन, उनसे बोलतिन बतुआतिन नाहीं, केहू बा उनके जिंदगी में। लेकिन किए नंदरानी किए, अब कैसे पता लगावा जाए, कैसे पता लगावा जाए कि आखिर किए वो जौन हमार बसा बसावा घर उजाड़त है। ए भाभी, टेंशन ना लियो, हम पता लगाइब कि आखिर के हुआ उ मेहरारू जौन हमरे भैया भौजी के जिंदगी में आग लगावत हिन। बिहान सुबेरे जब भैया ऑफिस के लिए निकलिहैं ना, तो हम उनका पीछा करबै और पता लगाइब कहाँ जात हिन, केसे मिलत हिन, आखिर के हुआ उ। हे देवरा बाबू, हमहू चलबे, हमहू देखब कि आखिर के हुआ, के हुआ जौन हमरे जिंदगी में आग लगावत बाटे, हमार जिंदगी बर्बाद करत है। हमहू देखब। ठीक है भौजी, लेकिन अभी भैया के कुछ मालूम ना पड़े के चाही कि हमरे सबके कुछ मालूम होई गा बाटे, हाँ? सुबेरे अपन बिना बोले निकला जाई। ठीक है देवर बबुआ। अरे हमरे बप्पा रे बप्पा, ई तो हमारे भौजी हुए। हमरे भौजी के साथे इनके चक्कर चलत बा। हमरे तो विश्वासे नहीं होता है। हाँ भौजी, हमरो विश्वास नाहीं होत बाटे। उहे कही कि बियाहे के पहिले भैया ऐसा नाहीं रहिन, बियाहे के बादे ही तोहरे भौजी से मिलिन है, तब्बे इनका सबका ई लव स्टोरी चालू भा है। हे सेनोरिटा, जब रतिया होत है ना, तो हमार जियरा ऐसे धुकुर धुकुर होत है कि अब तुहें छोड़ के जाए के बा, अब तुहें छोड़ के घरे जाए के बाटे। हम तो ये भगवान से मनाई थे कि रात होबे ना करे, दिने रहे, जानो दिन भर तोहरे लगे हम रही। अरे तू तो मर्दी मर्दा हो, ऑफिस के बहाने निकल जात हो, और हम कितना बहाना मार मार के घर छोड़ छोड़ के आइत है। घर में केउ करवइयो नाई बाटे। तहार मलकिन रही ना, तो काम बूत करत रही, घर संभारे रहत रही, लेकिन जब से शादी कई के तोहरे घरे गई, तो कुल जिम्मेदारी हमरे ऊपर आई गए, और ऊपर से फिर तू से चोरी चोरी मिले आओ। कितना दिक्कत होत हो, कुछ मालूम है तुम्हें? ना दिक्कत बा तुम्हें सेनोरिटा, तो घर में बाई लगाई लियो ना, पैसा हम दे देबे, काम बूत करे, खाना पानी बनावे, तू आराम से रहो, हम मिले जुले हमसे बराबर आओ, कोनो टेंशन ना हुआ है। अच्छा, बाई के लिए ना 5 से 10 हजार रुपया महीना लागी, देबो का? का भे लागी, 10,000 का 20,000 हम देवे के लिए तैयार है, तू बस खुश रहो हमार सेनोरिटा। अच्छा सुनो ना, हमें भी कुछ पैसा के जरूरत बाटे, तो मिली का? ऐसन बात करत हो, काहे नहीं मिली? बताओ तो आखिर कितना जरूरत बा तुम्हें पैसा का? 50,000 रुपया, 50,000 दे दो, कुछ काम है। ठीक है, हम दे दी थे 50,000 रुपया। है, ई बताओ, नंदरानी कबो ई नहीं पूछी कि इतना रात बिरात काहे लेट से आवेलो? पूछबे करिहे तो जवाब नहीं मिली उन्हें, हैं? कि काम बहुत बाटे ऑफिस में, कोनो ना कोनो बहाना मार के उन्हें पढ़ाई दीथे। एक नंबर के बैल ही बैल, जैसे ओकर देह शरीर हाथी बच्चा ऐसा बाटे ना, वैसे दिमागो ओकर बैल है। तोहरे खान ना ही, काश तू हमें मिली होती तो हम कितना खुश रहतन, खुश। उ बैल बरदी के पाई के ना हमार जिंदगी झंड होई गा बाटे। तुम्हें पाए होतन तो कितना खुश नसीब रहतन, हाँ? इतनी स्मार्ट, इतनी सुंदर, इतनी ब्यूटीफुल मेहरारू हमार हुअत। हे भगवान, ई कुल देखे और सुने से पहले हमें काहे नहीं अंधा बहिर बनाई दियो। ई कुल का सुनत है भगवान? ई कलयुग चलत बाटे, कलयुग में कुछ भी हो सकत है। हमरे बसे बसाए घर में हमार भौजाई आग लगाई दीस। शादी के पहले वस भूजी खाई, शादी के बाद यस हमार दुश्मन होई के आए बाटी है, हमार भौजाई नाई हुए। सही कहते बहनी दीदी लोग कि कलयुग चलत बा, कलयुग चलत बाटे, केहू के ऊपर भरोसा नाई करे लायक है, नाई करे लायक है। हे भौजी, हे, रोओ ना, रोओ ना भौजी, एक काम करो, वीडियो बनाओ, वीडियो। एक भैया के देखावे के पड़ी ना, अगर बोलब ना तो मनिहे नाई। वीडियो बना रही सबूत के तौर में ना, तो सबूत रही अपने लोग के, देखाए तो सकित है कि देखो ई कुल का करत रहे हो। हे देवर बबुआ, वीडियो बनाइ ले, चाहे जौन मन तौन कइ ले। सुधरे वाले में से ना, ये नाई सुधरिहैं ये। ए भौजी, काहे नहीं सुधरिहैं? इन्हें सबक सिखाइब भैया का, दोनों जन के अच्छे से सबक सिखाइब, अच्छे से। इनके सबके ना अपने गलती का एहसास होई, ऐसन सबक सिखाइब। और वीडियो तो बनाई ली थे तू सबूत के तौर पे, जानो इनके सब जने झुठुआ ना पावे कि झूठ बोलत है तोहरे सब है। और तो सबक सिखाइब इनके सबका हम। हाँ, अपने गलती के इनके सब ना एहसास करिहैं कि हम कितना बड़ा गलती किया ना है। लेकिन कैसे देवर बबुआ, कैसे सबक सिखाइबो? हम कह दिए ना भौजी, हम सबक सिखाइब इनके सबके, अपने गलती का एहसास दिलाइब। तू टेंशन ना लियो, बस, बस टेंशन ना लियो। और नई वीडियो तो बनाए के हिम्मत बाटे तो हम बनाई थे। आप आओ पीछे, हम आगे जाए दो, हमें बनावे दो इनके सबका वीडियो। ठीक है देवर बबुआ। भैया हमार जान पइहैं तो उनके दिल पे का बीती कि हमार मेहररुआ ऐसन बाटी। हे भगवान, ई